लालटेन भाई। का हो? अरे का हो, का हो कहत हो यार? ई साइकिल बनावत हो, का करत हो मर्दे नहीं के? परेशान होइ जाइत है रोजे रोज। का होइ गया? का होइ गया यार, ई पंचरवा बनाए हो, इमा छुच्छियो निकरि जात है, कवन मेर बनाए भैया? अरे तो बाबू, बरखा के दिन लाग है, कहूँ कीली कांटा लाग गा होई। कीली कांटा तो पनियन तो चलाई है, अब कहाँ चल के चला जाई? बैठो, बैठो, परेशान ना हो, बैठो, देख ली। अच्छा, देख लियो भैया तनिक भर। बैठो आराम से। का बताई, एक तो पानी आवत है, पर 2 घंटा बाद चला आयो। अब 2 घंटा बाद का चलाए, हमार रोजी रोटी के धंधा है भैया, तब का करी? अच्छा, बैठो, मैं बनाए दीथे हो। भैया, अरे बन देख लियो बाबू, बनाए दो भैया, देर होत है बाबू, रोजी रोटी का है। पानी आवत रहा, रुका रहो, देखे लीथे हो। देखे ले तो जल्दी करो मर्दे। का बताई, बहुत कचवावत हो तोहरे सभे। अब की ठीक से बनाए भैया। अरे बिल्कुल परेशान ना हो, बैठो हो। आओ, हवैया भरो। हमरे दम कहाँ लागी हवैया भरे, मर्दे अपने ही भर लियो। तब भैया 20 रुपया पंचर लागी, एका बताए दी। अरे 20 रुपया काहे भैया, अब एक कलियो 15 दे दिहन। अरे तो किली काटे हम ठेका लिहान हो। तो किलिया कटवा काहे नहीं ओका देखे हो रहा भैया? अरे दादा, पानी बरसा है, यहाँ भर लाग गा होई कहूँ। अरे ओका देख लो भैया, चेक कर लियो। अच्छा बैठो, बैठो, बैठो। बहुत देर होइगा भैया, बजरियो खतम होइ जाई, हम सब्जियो न पइबे, चली जल्दी। हे लालटेन काका, थोड़े पंपवा दे दियो तो, हवैया ये खराब है, ये भरे के रहा, हवैया ना है मन तनको। बाबू देखो, हमें बजारी देर होता है, पंप बताई ना पइबे। तो देर होते तो ओसे का होते, दे दो पंपवा थोड़े। अरे तुहैं तो नहीं वैसा कुछ होता है, हमें तो वैसा कुछ होत है ना। हाँ। जब बजरिया खतम होइ जाए तो हम सब्जी कहाँ पाए? हमहू जाए के बजरिया, ये हवैया अरे हटाओ यार, तो हटाओ। कैसे का होई? हटाओ का बताइए। दे दो थोड़े जल्दी आओ ना, दे दो। नहीं देबे भैया, जाओ बताइए, उठाओ साइकिल यार, उठाओ। तो एमहन गरमात का है हो, दे दो थोड़े हवैया भर ली बस, एमहन का घट जाए तो पैसा ले लो ना हुए। हमें पैसा से ना चाहिए यार, उठाओ तू साइकिल लेके जाओ, उनते भैया भर लियो। तो यहाँ दुकानिया खुला ना है कहूँ, तो हम कहाँ जाबे भरब, दे दो थोड़े कहते हम। अरे हटाओ यार, बताइए। लाई चला बैठाए लाई, थोड़े दे दो। तो काहे समझते हो? समझी कौन मेर, हम पैदल जाबे, हम लोग तो बजरिए जाए के, कौन मेर समझी? अरे हले यार, भरो जल्दी, जल्दी जल्दी खाली करो पंप। हम जानी ना है भरे के, थोड़े मार दो, भर दो। तो वैसे साइकिल चलावे लागत हो, पंपो के ऊपर से न चली, हवा भरी तो पंप आ दे दो तो कहा था ना गरमात हम नहीं जाने। हम अब बाद साइकिल उकिल नहीं चला जाओ, इसी से ना साइकिल जैसे हम हवैये भरे के तो भर दो कि तो ये हलो पकड़ लो। अच्छा रुको, हम भर ली था, भर ली था, रहा तो काहे भरो, जल्दी खाली करो यार, नहीं बाजार खतम हो जाए, हम सब्जी ना पाई। हवैया ना भर सका तो ई तो पकड़ के बैठ जाओ ऐसे। मुँह हम तोहरे हवैया ना भरे के, पंप में भरे के तो काहे दिए करो? ससुर नहीं के उल्टा सीधा ना बोले, उन्हें पकड़बो ना करे, तो बताई दी था। अबे महान उल्टा सीधा का पकड़े के है, ये महान हवा टायरों में भरे के कि तोहरे मुँह में भरे के? भर पाओ यार, भरो, हमार दिमाग ना खाओ। अकेले हम का महान भरब, ई बताओ, साइकिल पकड़ी कि का करी बताओ? लागत हवैया भर नाई जाई, झूठे झगड़ा कैले जाई, बलाए लाई, तब फिर भरी। अच्छा काका, गुस्सा ना आओ, चलो भर दियो, पकड़ लियो, हम खाली भर ली बस हवैया। अरे चलो यार, पकड़े ली थे तू और दिमाग चाट लियो। अच्छा पकड़ो, पकड़ो, गरमाओ ना, तू तो झूठे गरमाई जात हो। मारो। अरे यार, एकर छुच्छी खराब है, हिलाओ भैया पंप धरी, हमार बाजार खतम हो। अच्छा रुक जाओ, हम पकड़ ली थे, तू ही मार दो फिर से, मार दो, तू मिस्त्री हो, तू जानो तो का करी? कसम से अब आज के बाद तो दिखाई ना पड़े हमरे दुकानी पे ही है। तू हमरे चौराहा मिल जा तो हार तो बनाई हाल। चलो होइगा यार, जाओ बताई। अबहिन हवैया कमिए है। अरे जाओ यार, चौराहा मिलो तब तोहार देखो का दशा करी थे। इतने कुकुर सारे और हमार घर आवे गड़हवा कई डारत। शादी ब्याह ठना है, में यहाँ आए हैं, नात बात सब हम गिर परी। मढ़ैलो में यहाँ दुविधा डाले हैं सारे, बड़े हरामी कुकुर हैं गाँव के हमरे। अरे बाबू ललवा, ओ बाबू ललवा। जय राम प्रधान। जय राम। ई का सारे सुबह सुबह झाड़ू वाड़ू लगावत है? कुछ ना, बियाह हुआ हमार ठना है ना। अच्छा। तो घर और सफाई ली, तनी भर कुरियो है, वो और साफ सुथरा रखे के चाही। अरे सारे तोरे रहे ठीक नाहीं, मेहररुआ कहाँ रखबे? एम पल्ली लगा लिए प्रधान। अरे पल्ली उल्ली लगा के मेहरारू राखे, उन्होंने जनते हो पड़ोसी लोग कितना हरामी होत हैं। वो तो बतिया सही है प्रधान। हैं? हमरे नलक ते प्लास्टर करवा देते यार। कौन नल हुए? और वह देखिए, लगवा हुआ, देखवा हुआ। आओ देखिए, आओ। जवन हमरे लिए हुए, जो करबे। देखो, यह करवा देते तनी भर ना, और नहानी वहानी बन जात, तो तब हम मेहरुआ के हमरे नहाए का आराम हो जात। का कहत भैया? जैसे कि प्लास्टर करवा देते हो, हाँ, हाँ। और नहानी बन जात, तो हमरे मेहरुआ के नहाए में आराम हो जात। अरे चूतिया एकदम का? का है प्रधान? सरकारी नल का प्लास्टर बनवावा था प्रधान, एकर छोट नल के ना है। ये के ना हो पाई? एकर ना बन पाई। सारे तोरे घर में ना दरवाजा लागे ना कुछ, ई बियाहवा के कई दियन तोरे पहिया? अरे पार हम पहले बताए देना कि आरसीसी दरवाजा लगवा दिया। नहीं, दरवाजा मजबूत रखो। हम तो कहत रहन कि जो हमार बंगलवा नहीं बड़का ना बना है, हाँ। वही मेहररुआ के रखते हो यार, हमहू अकेले रहित बाटे। देखो प्रधान, तोरे ऊपर हमें भरोसा ना है। अरे यार, तू कब छिनरा दिखाई पड़ी थे? अरे यार, छिनरा वाला बात ना है। हाँ। अब तू आपन जुगाड़ लगावत होबो। ऐसन बात ना है, मतलब हमरे मौजा को तो हम सोचत रहन कि ख्याल रखे थे, जैसे दिन पा तू चला था भट्ठा पर काम करे। हैं? देखो प्रधान, बात ई है ना हाँ। कि हम और हमार मेहरुआ अकेले ही कुरियो में रह ले, लेकिन हम तोहरे यहाँ रहे ना जाबे। मरा सार, सांपे गोजर के दिने पेल दिबे, साफ हो जाबो। हमरे घर में टाइल लाग रहा, बढ़िया व्यवस्था रहा, अपन मेहरारू तहार अंदर नहात बाथरूम में, यहाँ बढ़िया से नहीं शावर लाग रहा, ऊपर से पानी गिरत, व्यवस्था दियो मेहरारू ना। तब कैमरो लाग होई? नहीं, कैमरवा निकरवाई देबे जौन लाग है ना। अरे भैया, कैमरवा निकार देहन, अकेल रहत रहन, जब तहार मेहरारू आई जाई तो वो बाथरूम में की निकरवाई देब ना। एक काम करो प्रधान, बरसे लाग, ठीक है, बियाह में हमरे नहो दुविधा डाले, ऐसी आई जाओ। यार, तोहरे घरे यही पाई ना आई थे बाबूलाल, क्योंकि तोहरे रहे ठिकाना ना आई है। यार देखो, हमरे कुरियो में खड़ा हो प्रधान, उल्टा ना बोले यार, पानी के बरखा के दिन है भले, लेकिन कुरियो तू का छाँ दीन ना। ये बताओ, बियाहवा करत कहाँ ही, कौने गाँव? काहे, तू हुड़ुस करबे हो? हुड़ुस नहीं करबे हन, हमार पहचान लंबा चौड़ा है, हो सके पहचानित होए हम तो। ना, मेहरारू हमरे पहले देख लेबो, हम गाँव ना बताए। अच्छा, ये बताओ, बियाहवा कै तारीख के है? मईवा में तो है? हाँ, 14 तारीख के। ले, 2000 रखो, कोनो काम लागी और तो बताओ। तो रुपया के तो खर्चा है ही है प्रधान। हाँ, तो रख ले 2000, बियाहवा न चाहिए तो 50-60 हजार और दे देबे। तब ठीक है, और का? एक बात बताओ। हाँ। देखो बाबूलाल। हाँ। 2000 तू का दे दिहन। हाँ। और कौनो काम लागी आधी रात पचलहरा, हाँ। तुरंत हमरे मोबाइल पर फोन मिलाओ यार। बिल्कुल बताई। आखिर मौजा तोरे प्रधान है ना, हम ना काम आइबे तो क्या काम आई हो? वही बात है प्रधान। तो फार्म निकसा है। किस फार्म? सोख्ता के जौन हुआ था कचरा फचरा, हाँ। सफाई करे वाले तोहरे घरे अइहैं, सफाई करके चला जइहैं। अच्छा। तो फार्मो भरक परी, 2000 रुपया लागी, कहो तो तोहरो भरवाई दी। लेकिन प्रधान, हमार का तो भाई सोख्तवे ना बन पाई। तो जब बनी तो अबहीं से फार्मो भरे रहबे तो जल्दी तोहार सोख्तो बन जाई। हाँ। और महीना पूर्व से पहले यहाँ सफाई चला जावा करिहैं। तब भरवा दियो। हाँ, तब 2000 लाओ। 2000? हाँ। सोख्तम कहाँ पैसा लागत है प्रधान? अरे लागत है, नवा नियम कानून रोज निकसत है, तू का नहीं पता है। अच्छा। हाँ, नहीं, मेहरारू तहार आई, नरदा काछक परी तो छोड़ भाग जाई। नहीं, ऐसा नहीं हो दे प्रधान। 2000 क्यों जाई तो भरवाई देबे। निरहक हमार मेहरारू तो हम लोग का कैसे भाग जाए दिया? हाँ, होशियार देखा तो लाओ, 2000 क्यों जाई थे, हमें देर होत है। लेकिन प्रधान, बन जाए के चाही मेहरारू का पहले हमरे। सब कुछ हो जाए भैया, प्रधान के ऊपर भरोसा रखो। नहीं तो का तोरे घर से निकाल के इन दोनों परानिये रहबे। नहीं, अब लाओ गिनत का हम अभी दिया ना 2000। चलित है। चलो प्रधान। कौनो दिक्कत होए बताओ। ठीक, ठीक प्रधान, ठीक। जालो लाग गया सारे। हे प्रधान भैया, हे प्रधान भैया, हे प्रधान भैया, हे बाबू, हे प्रधान भैया, हे प्रधान भैया, तनी रुक जा बाबू, तनी सा काम रहा बाबू, तनी सा काम रहा। का हाल है सुक्खा काका? अरे ठीक बा यार, बहुत बढ़िया भैया। ऐसन है प्रधान भैया ना, तनी आज यार साइकिल हमार पंचर हो गया था, पूरा पैसा हमार वही में लाग गए। हाँ। दुइ तीन दाईं पंचर बनवाएन भैया, तब हम का करी, बहुत मजबूरी है भैया। मेरे चुटू लागे दारू पिए, तनी 70 रुपया दे देते हुआ भैया तो। अरे सुक्खा काका, 70 के बात काहे करत हो? दी था पैसा ना। और बढ़िया हाल चाल? हाँ, हाल चाल बढ़िया। अरे बहुत बढ़िया हमार प्रधान हो भैया। अरे काका, आप सबका आशीर्वाद है। हाँ, सही बात है। अब की प्रधान एक दाईं और जिताए दिया भैया। जीता अनजान लियो। हाँ। अरे हम दरुइया खाली पाई जाई पियग ना, बहुत बढ़िया चुटुक हमरे लाग। लो, 70 रुपया ले लो। 70 रुपया पाए गन बड़किया भैया। हाँ, अरे जय राम जी की प्रधान भैया, अच्छा हम चली थे ना। अब अरे सुनो काका। हाँ, तब का अब सुनी। अरे हम जाई पहले दरुइया पी के भाग जाई तनी भर, तब सुनी तोहार बतिया ना बाप। बतिया हमार सुन लो तब बोलो। अबे देखो। पी लिया तो जानी ना पाई। पहले बात सुनो। अच्छा, हाँ, बताओ। एक ठो योजना निकसा है। कैसन योजना भैया? जैसे लड़कन का छोटा छोटा ड्राप मिलत है बुखार वाला। हाँ, हाँ, तब? तो फारम भरे के परत है। हाँ। 35 रुपया का एक फारम भरा जात है। हाँ। तो ना हुआ तो 70 रुपया दे दे तो भर दी, तोहरे घर में दुइ तीन ठो लड़के छोटवार हैं। हाँ, तो बात सही है। तो दवाई वाई काम लागत है। हाँ। तो 70 हुए तो दे दो, भराई दी, वहीं जात रहे। तो दरियो न पिए लागे, 70 तुहे वह जौन दे रहा भैया, उहो ले जाओ। हले भैया, जय राम जी की। बाबू तो प्रधान तो बढ़िया आदमी हो। वही तो। वह बतिया तो हम भुलाई गए ना मर्दे नहीं तो दरुइया का छोड़ दी लागे पट सेती, लेकिन बगैर पिए हमार चली नहीं मर्दे नहीं के, यहो तो बतिया अब है। काका डरफवा के फरमो भरा। अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ। जय राम जी की। जय राम। अरे लालटेन काका, कहाँ हो? अरे प्रधान, जय राम। जय राम काका, का हाल है? बढ़िया है। कहाँ रहे हो? कहाँ रहन? मने हालो चाल ना लिए है? अरे नाही प्रधान, हम कब कहेन? नहीं, पूछत तो ऐसे हो, कहाँ रहे हो? बताओ, जात रहन तगादा पहिया तनी भर। जब तोहरे घरे आओ तो तगदवे पर जात मिलत हो हम्मे। अरे तो बाबू कमवा कराए लियत है, पैसवा देता नहीं, कहत है भैया गोहूँ वहूँ बेचा तब ले लिहो। तू हो सुतार मनई, तोहरे ईमानदारी के लोग फायदा उठाए लियत है। बनवाए तो पंचर लियत है, कहते बस काका अब आई थे, क्यों आवा लौट के? कौनो नहीं उगते भैया। अब बताओ, घर मा साग सब्जी नाई है, अब संझा काव खाबे हम? काका हो। का हो? सुने ने कहूँ 80-90 हजार के भैंस हेरत रहे हो। काहे भैया जले पहिया नून छिड़कत हो? काहे? मने बताओ, हमरे घर मा साग सब्जी नाई अटत है, हम कहाँ भैया 80-90 हजार का भैंस खरीद पाई? तो खरीद लियो ना, दूध बेच बेच के भैंस एकदम निकाल लेबो। प्रधान, अब का बताई तुहका, अब मजा न लियो। अरे काका, हमरे होते हुए तुका पैसा कौन दिक्कत, बताओ। अरे तो भैया, कर्जा ले ली तो कर्जा देहू तो चाही। हाँ, देख चाही, आओ ऐसी आओ तो बताई। लखनऊ में एक जगह 80 लाख के जमीन बिकात है, लेने लेती। प्रधान, तू हमार हाल चाल ले आए हो कि हमार मजाक उड़ावे आए हो? नहीं, मजाक तो ना उड़ा, हम सोचे थे तू जबराए जाओ हमरे जीते जी। नहीं तो इतना जबर ना बनाई दियो कि हम कहूँ रह ना पाई भैया। अच्छा चलो, लखनऊ को छोड़ो, अपने ही नए नगर के बगलिया सुगौआ पहिया 30 बीघा कट्ठे बिकात है रोडो किनारे, उहे खरीद लियो। चलिए भैया, तगादा देखी कहूँ पाई जाए। सुनो काका, अरे तुझसे दुइ बात बतवाए ना तो भागत हो हरदम साइकिल लेके। तू मजा लियत हो हमार यार। का मजा का ली था यार? तो धरे हो तो दे दो कुछ, 100-200 जाई, साग सब्जी ले आई। अच्छा ठीक है, तो यस कहो ना। रुका दी था, पैसा के काम रहा तो बतावे चाहिए काका। हलो यार, 200 ही पकड़ो और या दिलो 100 ही पकड़ो, कम हुए तो बताओ। नहीं हो, बस साग सब्जी आई जाए, का करे के ज्यादा। काका जमीनिया बिकात रहा। जाइए अब सब्जी उब्जी ले आई भैया। हे काका, हे सुनो हो, कहाँ तान हो यार, एक ठो काम करती आए ना। का बतइबो भैया, देर होत ही। एक ठो फारम निकसा है, योजना हुए। कैसे योजना हुए? पूरे मौजा में हम कोई बताए ना है, सिर्फ तुहका आपन जान का है, तुहका पहले बताइत बाटे। अरे ऊ फारम भर देबो काका ना, तो 4 लाख रुपया नगद पइबो अगले महीना में यहाँ। सही हो? सही, लेकिन ओमा कम से कम 350 रुपया लागी फारमवा भरवाई। अब अगर कहो तो तहार भराई दी, नहीं तो जाई दूसरे के देखी। लेकिन ओमा तहार पैसा लागी खुद का, अपने जेबी से देक परी। अरे तो भैया, हम ही देबे, अपने जेबिये से देबे, लेकिन कहे के मतलब ई है कि 50 घटत है वही। अब देखो काका, हम्मे लगाए को तो हम तो वही लागे लगाए भर दी, तुमसे पूछबे ना करी। लेकिन ओमा मशीनिया जौन ही हुआ के फारमवा भरे वाली, वैसे टू टू कह के जान जाते कि केकर पैसवा हुए। अब हम आपन लगाई तो फेल हो जाई। ऐसन करो प्रधान। हाँ। अब भाई 300 दिहो है। हाँ, 300 तो दिया है। 50 और दे दियो। ये का करे? देबो, काम है। लियो, 50 और लियो। अब प्रधान देखो। हाँ। ये होई गए, जान जाओ, तुसे हम कर्जा लिहन। 350 रुपया। 350। हाँ। अब और जौन 300 तहनवा दिहन ना, वो लेके होई गए तहार 650 रुपया। जैसे 300 तहनवा दिहन, बिना मांगे तो दिहन ना, और 300 पे जौन कर्जवा लिहो, 350, तो 650 नहीं भवा? हलो, फरमवा भर दिहो है, अब बाकी लिख लिहो। अब काका देखो, उधारी उधारी होत है, हिसाब किताब बराबर है, तब भाई व्यवहार चल पाई। तो 650 होई गए। हाँ, तोहार ना? 650 हमार कर्जा हो। ठीक है काका? ठीक है भैया, चलिए कहूँ देखी साग सब्जी लावे। जाओ ले आओ, हम हो जाए तहार फरमवा भराए आई। भुलाए ना प्रधान। अरे काका, चलो, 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 चलो। हाँ भैया, अच्छा, अच्छा, अब हम घरा हैं ना, लेकिन अब घरा जाए थे तो देख ली थे तहार का दिक्कत है ना। हाँ, ठीक है, ठीक। ए सुकैवा, हे, यहाँ। नमस्ते प्रधान। नमस्ते भैया, बैठो। कहाँ है फटाफट भागा हो? यह साइकिलिया जा रहन बनवावे, हरदम हरदम पंचर हो जात है, लालटेन के लगे जा रहन। तो लालटेने बनाई ना साइकिलिया? हाँ, अभी बनाई ना, अभी एक दो हफ्ता भया, फिर पंचर होइ गवा। कौन मेर बनावत हो कि जुरते पंचर होइ जात है? हमें लागत है सुलेशन लोकल लगाई दियत है। अब पता नहीं का जाने, उ अमहन हरदम हरदम खराबे हुआ करत है। का करी प्रधान, कुछ बताओ। अब भाई, या तो नवा साइकिल ले ले, बहुत कबाड़ है, हमें लागत है तोहरे बिहावे वाला हुआ है। हाँ, हाँ, प्रधान, बिहावे वाला हो, लेकिन पैसा कौड़ी ना है, वह पंचरवा भरे रहा पैसा। तो साइकिल नवा लेबो? हाँ, हाँ, तो भाई देखो, तबकी चक्कर चुनाव में यहाँ तोरे घर का सात वोट हमें नाहीं मिला रहा, लेकिन हम तब्बो तोरे सबका खुल के मदद किहन है, जौन काम लाग, जौन देवायन, हर चीज करवायन। हाँ, हाँ। लेकिन अबकी भाई एक्को वोट कटेक न चाहिए। नाही, अबकी एक्को ना कटी, और एक ठो लड़को पैदा हो गया है, आठ वोट हो गया है। हाँ, लेकिन वो लड़का बड़ा हो गया होई। हाँ। हाँ। तो ठीक है, साइकिल जाओ ले लो, पैसा हम दे दी थे। हाँ, दे ये प्रधान तो ठीक है रहा। कितना के साइकिल आवत है? आवत होई 5000 के तो अइबे करी। चलो तो ये 5000 की हमें देन ना है, पूर पार 5000। हाँ। और साइकिल जाओ ना आओ। हाँ। और संझा के लायक हमें दिखाओ साइकिल। ठीक है, ठीक है प्रधान, हम जाई साइकिलिया पहले ले आई। हाँ। तब आई मिली। सुनो ये, बैठो, अरे जुरते भागत काहे हो यार? हाँ प्रधान, का हो? तू योजना आवा रहा। अरे प्रधान, हम सोचे ना लालटेनवा का दवाई दी। हाँ। लेकिन लालटेनवा कहिया पहले से एक ठो दवाई बाटे। हाँ। तो हम सोचे रहे कि गाँव में तू ही बचत बाटे हो, हाँ, तो तू का दवाई दी? कराई देता तो ठीक रहत। अब कराई देबे भैया, लेकिन ओमा 5000 रुपया लागत बाटे। अब 5000 हुए भैया तो दे दियो, अब जात रहे ना ऑनलाइन करवाए, तोहरो करवाए दी सथवे। वह तो प्रधान हमरे पैसवा ना है, लेकिन जौन दिहा है 5000, वह साइकिलिया ना लिखी तो दे दी तू है। अब भाई सोचो, अगर साइकिल जरूरी हो तो वह ले लियो, नहीं घर को एक जरूरत हो तो घर बनवाई लियो। ना, ना, घरा हो जाई, वतन हो जाई, रहा हमें घरा उकरवाई दिया जाए, हम दे दी थे, साइकिलिया ना लेबे, चली। ठीक है, तब ले लियो और तो। ठीक है, लिया जाए, 5000 ही है। तो पाँच ही हमें जैसे दिहो। हाँ। तो पाँच तेनो दिहन ना, लगभग 10,000 हमार कर्जा हो जाबो। हाँ, हाँ, प्रधान, हम दे देबे 10,000, दिक्कत ना है। हाँ। बस हमार घरा करवाई दे जाए कमवा। हाँ, हाँ। हाँ। चलो ठीक है, तब हम जाई थे फरमवा भरवाई दी थे, और तू चलो साइकिलिया बनवाई दी। ठीक है, ठीक है। अब देखो, हमरे साथे रहबो तो हर चीज के व्यवस्था तोका मिली। हाँ, हाँ। साइकिल अबही तू ऐसे चलत बाटे, अब की जब जितबे तो तोका करते एक ठो पल्सर ले देबे। हाँ, हाँ, ठीक। हाँ, और जाए के हमार गाँव गढ़ी में नाव वाव करा करो, बतुआओ करो, होटल वोटल बैठो तो हमरे खाली नाव करो। ठीक है, ठीक है, हाँ, प्रधान। हेलो, 20 रुपया ले लो, जाए कहूँ चाय पी लियो। ठीक है, ठीक। हाँ, हेलो। ठीक है, चली थे जा। सुनो, एक ठो पत्ता आवत है दवाई के दर्द के, हाँ। फार्म भरे के पड़त है ओका। तो 20 रुपया का आवत है, कहो तो वो भरवाई देब जात रहे। हाँ, भरवाई दे तो तो 20 रुपया दिए पड़ी ओका। तो 20 रुपया ये जौन दिहे रहा, वह है, वह 20 रुपया कहो दे दी। चलो, कमवा चला ली थे। ठीक है, और कोनो दिक्कत हो पैसा के तो बताओ। ठीक है, ठीक है प्रधान। जाओ, जाओ। ठीक। कहाँ रह गए भैया? लाओ मोटरसाइकिल, मत दिया रोत है, जाए कर हेरा। हाँ, आओ जल्दी। बाबू ललवा। का काका? अरे ससुर, बियाह हुआ तय कैली हो तो कुछ कम से कम नहानी होनी बनवाए डरते हो। प्रधान का पैसा दिया ना काका। किस पैसा हो? प्रधान बताए ना, हमसे कौनो फार्म आवा रहा, ठीक है, तो वही का पैसा वैसा जमा कर देना, बन जाई खटाखट। अरे तो भैया, ई बात तो नीक याद दिवायो, हमहू से कौनो फार्म भरे खातिर रुपया लई गवा है हो। तब नीक आदमी है, तोहरो फार्म भर दे हैं, अच्छा अच्छा काम होत है। अरे काका, खाली रुपया ले जात है कि कुछ बतौता है कि कवन फार्म भरे के है? अरे चुप रहो बाबू, ना हम तोहें चीन्ही न जानी, तोहें का बताई, हमरे गाँव के प्रधान बहुत भलमानुस हैं। बढ़िया आदमी है भैया। अरे हमहू से प्रधनवा 5000 रुपया लेके गए। वो कैसे हो? कही थी कि तहार घरा बनवाए जब नवा। हाँ तो बन जाए भैया, प्रधान नीक आदमी है, कोनो ऐसा तैसा थोड़ी है यार। अरे नीक मनई है हो, घरे घरे जाए के सबका बतावत है भैया। अरे 5000 में कौन घर बनत है? अरे चुप रहा। जय राम प्रधान, जय राम। का हाल है? प्रधान आइए, बैठो, बैठो प्रधान, और पीछे आओ भैया। हाँ, बैठो, बैठो। बड़ा गर्मी हुआ थे हो। बहुत गर्मी है हो प्रधान। प्रधान। फरमो भरवाओ तोहरे सबके। हाँ। तो हुआ पहुँचे तो पता लगा कि एक फार्म फिर से भरे, चालू भवा है भरे वाला। कवन प्रधान? लेकिन ओमा 2.5-2.5 लाख रुपया लागी। हे प्रधान, हमार बियाह हो जाए, हम 2.5 लाख तुका दे देबे यार, लेकिन पहले हमार फार्म अरे बाबू, अब ओमा 1 बीघा कम से कम चाहे बेचे के पड़े, लेकिन ओका फार्म भरवाओ सभी। अरे प्रधान, कवन फार्म निकला है हो? ये कहाँ से हो? का जानी बाबू, चाय पिए बैठा रहे। हमें सब बात कहते हैं, तू अपन काम करो, ठीक है? काका, 3,80,000 का एक फार्म है। अरे भैया, कवन फार्म हुआ 3,80,000 का यार? आज तक हम कोनो फार्म नहीं देखेन। अरे तू चुप रहो, तू का अरे यार, प्रधान के बारे में? हमरन का बतावत है प्रधान, हमन का नीक सोचे हैं कि कौनो गलत सोचे हैं यार, तू चुप रहो, अपन काम करो। यार उल्टा बहुत बोलत हैं। अरे चुप रहो हो प्रधान। हाँ बाबूलाल भैया। हाँ। जौन तोहार फरसिया वाला रहा, हाँ। छोटके नलका फरसिया बन जात है। बन जात है? हाँ। कौने योजना प्रधान निकरा है, छोट नलका फर्श बनत है? अरे यार, अरे यार, तू चुप रहो यार। हाँ प्रधान, हाँ। छोटके नलका फर्श यह मेर के बनी कि एक ठो पेपर आवत है, हाँ। ऑनलाइन निकलवावे पड़त है। हाँ। वो पार तोहार दस्तखत होई, हाँ। और हमरो दस्तखत होई। हाँ। ओमा लगभग 1400-1500 रुपया का खर्चा आई, प्लस्तरवा बन जाई। दे दो बाबूलाल, बन जाई हो। और साथे साथ अगर 3000 और लगाई देबो तो बगलिया नहाए वाला नहानी बन जाई। तब तो हमरे मेहरारू का आराम है। प्रधान, ये काम भरवाए, संझक हमें मिल जावा, हैं? नाहीं प्रधान, नहीं योजना साइकिल वाला बात के ना, हाँ। साइकिल वाला। जब तोहार घर वाला फॉर्मवा भरे गए ना, तो वहीं एक ठो पता चला कि जैसे केहू गरीब दुखिया है, साइकिल चले ना है, तो वहू का एक ठो चार्जिंग वाला साइकिल मिलत बाटे। अरे कहाँ मिलत है यार प्रधान, तू कुल झुटईपन बात बोलत हो, कहाँ मिलत है? ना, हमसे प्रधान बात किहिन ना, कहिन ना देव, घरा बनवाई दिए, बाद में जौन करे के करब। अरे यार, कवन मेर तोरे सबके हे बाबू, तू के हो भैया? जानत हो? अरे हम बहुत कुछ जानी थे भैया। का तू जानत हो? प्रधानी करब तो पता चली, प्रधानी चुनाव तीन चक्कर से जीतित बाटे हम। तुमका का लागत है, बिटहिनी बात बोलत ही, हमहू घिसियावन डीहवा क प्रधान होई। बात बतावत हो। प्रधान, आप सही कहा गए हैं। आप बताओ, कौन योजना तू निकाले हो? बताओ प्रधान। जैसे प्रधान तोहरे मौजा का योजना अलग होत है, हमरे मौजा का अलग होत है। प्रधानी पद यक्के होत है, उत्तर प्रदेश में तू रहता, उत्तरे प्रदेश में हमहू रहते, दुई थोपी लगाई, बस दिमाग दुरुस्त होइ जाई। बताओ कौन योजना निकाली थी? गांव भर का चूतिया बनाए का तू खूब घूमत हवा। कितना रुपया तुमसे लिन काका? अरे बाबू, हमसे 650 रुपया लिहा है। तुमसे हो? हमहू से 5000 लिहा। का कह के लिहिन ना? का रे, तोहार फार्म भरवा दे, नहानी वहानी हो जाई। नहानी के फार्म कहिया से भरा लाग प्रधान? कॉलोनी के फार्म सुने ना, नहानी के फार्म तो हमरे हमरे मौजवा में दूसर स्कीम चलत है, चिल्लाओ ना ज्यादा। अब नौटंकी तहार बहुत होइगा। देख लो काका, ई तोहरे लोग का खाली चूतिया बनावत है, ऐसा कौनो फार्म वार्म ना होत है। पैसा खाली इकट्ठा करत होई और भोली भाली जनता के यहाँ मासूम एकदम तोरे सब रहत हो, ई पैसा इकट्ठा कइके और अपने जमा पूंजी में यहाँ लगावत है कौनो अलग। दवाइयों वाला निकरा है एगो योजना? अरे भैया, कुछ ना निकरा है यार, एक दुइ साल होइगा दवाई फ्री में मिलता ही ना है कहूँ। प्रधान, बड़ा गलत किया हो है हम इनके साथ है। अरे कवन गलत किया ना, इनके मौजा का स्कीम दूसर होता अपने हे प्रधान, अब तू ये ऐसा ना है प्रधान। बस अब तू होश कुल मिला के काका हमार 600 रुपया तू दे दियो भैया, 5000 तू दे दियो, 5000 तू, 10,000 तू दे दियो। कैसे रुपया? जो सुबेरवा दे के आए ना तोरे दुकनिया पे। दिमाग खराब है तोहार, मने हमरे सब कुछ जानित नाहीं तो चूतिया बनाए घूमत तो हो। हमार पैसा दे दियो, हम तोरे सबका फार्म ना भरवाए भाई। तो क्या पैसा यार? तू कह रहे हो दवाइया वाला दूसर योजना है, तो दवाई वाला कहा थे कौनो योजना अरे भैया, हम प्रधान, तुमका कुछ नहीं पता, जो गोहुआ में घुने नहीं लागत है, ओकर फार्म निक से तो भरा जात है। तू यार बहुत बेकार आदमी हो, आपन तू मुंह बंद रखो। मने ये सब अनपढ़ गंवार है यार, तो तुम्हें सब पैसा ठगबो इनसे? अरे तो मानी तो सब उल्लू है, गधा है, लेकिन इतना थोड़ा देखो प्रधान, तोहार बहुत होई गवा यार, अभी कुछ होए होई ना पाई यार। पकड़ो प्रधान का। बताई प्रधान, हाँ। इतना बड़ा हमरे सब चूतिया नहीं है, वनहु प्रधानी खेवत है, ठीक है, तो वो झूठ बोलत है। झूठ नहीं बोला। ए काका, तो सब चुप रहो। अरे प्रधान, कौनो मेर का हम अपने मौजा में नाव जिक्र अपन चलाई थे, काहे भंडा फोरत हो यार? हम सुन लिया ना, ई कुछ चली ना प्रधान। ए बाबूलाल। हाँ काका। हमार तो मन कहत है कि नहीं गिराए काट दीन जाए, लेकिन सुनो प्रधान हुआ बेइज्जत न करो। अब की बार अगर मोहरे दिखाई पड़ गए ना तो ऊ तमाचा मारब कि गाल लाल हो जाए, 3 साल तक हरियर ना होई। खाली न बतावत हो कि भगावत हो यहीं से। अरे जाओ यार, तू प्रधान यार। प्रधान यहाँ से निकलो तो। अरे सुनो भैया। बेईमानी करत हो। तोहार कौनो बात ना सुनब यार, जाबो। अनपढ़ लोग से बेईमानी करत हो। आओ काका, इधर आओ, इधर आओ। सुनो रुक जा प्रधान, जो वोट मांगे अब की आएगा बा, तो पकड़ टंगरी और पूरे गांव के नलिया भरे में आओ, ऐसे गिरावो कि पूरा नलिया साफ हो जाए। हाँ काका, जैसे तोहरे मौजो में हम अपन जमीन खरीद लिया ना, तो प्रधानी तोहरे मौजो से हम ही लड़ब अब से, तो अरे मैं जिताए। बाबू, अब तोहर फुल सपोर्ट रही। अच्छा ठीक है भैया। हाँ भैया, भैया, राम राम। राम राम। नीक हमरन का बेवकूफ बनाए रहा हो। यक्को पैसा दियब ना, घरे कहूँ आएगा तो लठिया लाठी मार तूर बहाए दियब।